एक त इतना बड़ा दुआर बाटे, आय बतावा, दिन रात झाड़ू मारत मारत आधी अड्डी मार गली चली जाता। जितने भरे हमरे अंदर मांस ना आवे, उतना बड़ा दुआर बाटे। अरे, जीजा आए हन। बगले में मइयो आ हइन। चला उतरा महारानी, हफ्ता में 3 दिने तो तू नैहरे पहुँची रहा तू। हे नदिगाड़ू, यहाँ हमार बहुत इज्जत, अपने नैहरे आई है, ठीक बा? यहाँ सही से रहा, ताकि हम कह रहे 1 किलो मीठा लेके आए, आधा किलो लिया है। बतावा, उतना केका केका देब हम? पाँच भतीज हन, चार काकी हन और तीन भौजी हन। बताओ, केका केका देब इतना में? अरे, तो का पूरा खानदान देख बा का? हाँ, खानदान देख बा। हफ्ता में 3 दहिया अबू, तो का 10 किलो मीठा बटबू का? लेके यार, दाढ़ी लाओ यार, दोस्त रही, उड़ाई देबो हम पैसा। मीठा दे, हम ये आधा किलो लेते आएला। अब मिठाई ले जाबू कि नहीं? हाँ, ना ले जा, तू लेके आवा, ठीक बा? जा, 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 तू जा। भौजी, हे भौजी, भौजी। अरे बहिनी, के हऊ? अरे हम शिखा ननद हई। शिखा, अरे बहिनी, कब आऊ बहिनी? अबही के आवत ही। आय माई, अरे का भवा? अरे का बताई बहिनी, जूड़ा देके बुखार आवत 15 दिन से। दवाई ना लू? अरे नाही बहिनी, देखत हऊ हाथ ओथ एकदम झरा चला जाता। भैया दवाई ना लियन? तोरे भैया फर पर गए। उनके कही था भैया जा दवाई आन द। हऊ धैजरंग नाती पी के मस्त रहत है, मेहरारू की यादें नाई करत है। हाँ, ठीक। नंदोइयो आहन का? हाँ। अच्छा। पानी वानी पियबू तब? जा बहिनी, घरे में ढकेल ला पानी, गुड़ लइके जानू। हिम्मत नाई ना। जा, जा। एक्टिंग तो हम बड़ा बढ़िया करी थे, मूवी बनाई तो हम पास होइ जाए। अरे का हो सरहज? का जीजा? अरे बड़ा लपकावत झपकावत हऊ हो, भैया नाई हन का? नाही जीजा, कतो होइहैं। अरे कब आया? अरे वहीं का उतई चले ही आवत। अरे तो चपहार के हमरे गोड़वा बैठ गया, उठता ही ना आया। अरे का बताई, हला ला मीठा खा, हला ला मुड़वारी रख अपने। मिठाई आने हैं? हाँ, केहू क दिहू जिन। नाही जीजा, और बतावा। और एकदम चकाचक बा है। तब जीजा बहुत दिन बाद आए हैं। अरे अब जब तोहार खियाल लगा। अरे जीजा, बेरम बेर तू एकदम बना चला जात है। दे दे का तोहरे मनसेधू के? का जीजा, छोड़बा ना तू अपन। चला तोहे बनारसी साड़ी खरीदवाई देई, लेकिन ओकरे काने में भनक जिन डालू। ए जीजा, हम बताई एक बात, तू इतना निक बाया, का हमरे ननदिया में अइसन देख लिया, बियाह कइ लिया? अरे का बताई, अगुआ फंसाई दिहिन, हम त तोहरी जैसन लड़की हेरत रहे। अच्छा, लेकिन चला ठीक बा, एक माने ठीक है बाटिन, काम उम करत ही, संभारे हई। ए, तब का? हाँ, और तब पानी नहीं पियत ना? अरे तो पूछबू तब कि जाई हम लेके पी। हाँ? अच्छा, हमही लिया के देब तब पीबा? और का, तोहरे हाथे का त अलगै स्वाद रहत भौजी। जीजा, हम कैसन लागत हई? अरे एकदम, एकदम जैसे लल्लन बाबू। ऐसन त हम मेहरारू नाहीं बने ठनी रहत हई। अरे देखते ही हऊ, तोहरा खानदान से निकली है कि कतौ अंतई से आई है आसमान से। का जीजा, ये कुल बोलबा? हाँ, बाबू बात बहुत बोलत है। अबाड़ खबाड़ दे दिहन हमें, और बढ़िया बढ़िया ले जाना पुना। अच्छा, हे जीजा, तो कुछ सोचत है आ? अब ये सोचत है कि अब आगे का करी, चली कि रही? का जीजा, साल भरे में आवत है, तई बैठ के बउल बतियाइला। अरे सरहज। का जीजा, तो हम जा। आवत है, आवत है। ठीक बा। का बताई, इतना दिन बाद नैहरे आया, सोचे कि जाब नैहरे घूम टहर लेब, और भौजी बीमार होइ गइन। ई माई हमार पीछा ना छोड़ी। अरे का हो सरहज? ए, फिर सोई गयो? अरे जीजा, का बताई? हैं? हाँ जीजा, 15 दिन से पीरा उठा बाटे, जूड़ा दई दई बुखार आवत बाटे। अरे होश हवास में तो हऊ कि नहीं? हाँ जीजा। हाँ? अरे यार, बतावा बही, कितना हंसी बोलत रहू, ऑटोमेटिक का होई गए? अरे जीजा, पूछे जिन, पनिया ढकेल ला। कैसन ते पानी लियावत है रे भौजी? हाँ। भौजी, माई बाबू कहाँ हैं? अरे बहिनी, तोहरे माई बाबू पहिया होइहैं। तो रुका, हम मिल के आवत है। हाँ, ठीक बा। भौजी, हमरे बड़ी टेंशन होइ गई, ते फेर फरौआ देखाइ ले। हमरे ओरिया एक है ना जगन लाल, वो बहुत बढ़िया झारत हैं। दा राजू, कब से कहत है सबसे बड़ी चुरैन हमही है। अरे भौजी, चुरैन त हऊ, इतनी निक चुरैन त पहली बार देखे हम। का हो मेहमान? अरे भैया नमस्कार। नमस्कार। चढ़ गो त और ऊपर रच के। नाही भैया, इतना ठीक बा। और हाल समाचार? हाल समाचार त ठीक बा, तोरे लाज शरम नाई लागत रे? का दहिजरू क नाती, जरिये देख के जीजा लागत है ना, आधा हद बनत है। आधा हद बनत है। कुर्सी लेके दे दे होतू, वहीं बैठा होते, कपरवा पे चढ़ के बैठा है। साल भर एक त आए ना, तू काहे जरत है? हाँ भौजी। कोरवा में बैठाई ले। बैठाई लेबे, जीजा लागत है ना हमार। मजा आवत हो? अरे यार भैया, मजा नहीं आवत। नहीं, मजा आवत हो ना? अरे नहीं भैया, थोड़ा ऐसे जानत है। हाल चाल तो ना पूछे सारे ने। अरे भैया, मिल गया। गए रहे पाही पे, माई और बाबू से मिले गए रहे। हाँ। नाई रहन। भौजी बीमार हैं, जा उनका दवाई ले आवा। का भब रे? बदलत है। हे जीजा, अब है तोसे कहे हाँ, हाँ, हाँ। अब ओकरे पहलवा कारण पेट पिराता। सही कहे भौजी, सही कहे। पनिया दिखाई ने ले। पेट उनकर पिरात बे, तो का ज्यादा मालूम ना? का ए पर मिलत है, बताओ, बीमार है ना? हाँ, बीमार है। देखो, भौजी बीमार है। ए भैया, अगर तोहरे पास गाड़ी ना हो, हमार ले जा। भा का अब तोरे? भौजी बहुत कहारत रहिन। हाँ। का भा? ए भैया, हम नहीं, हम जाते भाई। हाँ, भाई, ए भैया, ए भौजी, हम चलते हैं। ए मिठवा ले भैया, तोहू खाइ ले। मिठवा तू ले जा। भौजी पा लागी। रुका। चल, ना, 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 ए भैया, ए भैया, चल। का भब तोरे? का भा हमरे? कब बुखार चढ़त बा, धाई पेट पिरात बा, धाई गैस बन जात। ई हरामी का, रुक, रुक, कहाँ भागत है? रुक, रुक।